चली यार, बकरी उकरी के पानी पिए दी। ला पी ला, हम जाते स्कूले। चलता हो स्कूलवा? हाँ यार। का चलबा स्कूल? चला गोली खेला जा। चला गोली खेला जा। के घाटा बा, भैंस चराए मा आटा बा। लेकिन हम तो बकरी जियाई। आवा गोली खेला जाए। ओहो, आधी गोली ले यहाँ। ना है। हम लीन है यार। चला, यहीं खेला जाए। चला। निकाला। ले, एक ही तू ले ले, एक ही तू। चला। लड़ावा देवलिया में। चला, लड़ावा। No, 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 no. हम मेग्गा ही। हम दग्गा ही। जाई देखी सारे लड़कियो स्कूल गएन, कतौ और जाता, वैसे अपन खेतवो देख लेब हम। अरे सारे, अब गोली खेलता, अन्ने के स्कूल भेजे रहे, इहाँ गोली खेलता। सर, रुका सारे, आज बताई तोका सबे हम। हमार पारी है यार। हमार पारी है। चल, तू हमारा। अब हमार है, हमार। हमारा। कबे तोका सबे हियाँ पढ़े भेज रहे, गोली खेलता तू सारे, तू सबे। बाबू, ये नहीं कहे ने। हम का तो यार, हम कुछ ज्यादा। पढ़े भी चल, पढ़े सब मिला। अरे, यहाँ गोली खेलता तू। चल जल्दी से। चला सारे, आज तोका से एक बताई, मैडम ना तोका से खूब मरवाई, जौन तुसे गोली खेलता सारा दिन, स्कूल जाए हो ना, यहाँ गोली खेलता तू सबे। इन्हें तरह कहेन, चला गोली खेला सारे तो और लतिया हो, जौन साला जितना छोटा है, उतने साला हरामी है। ये तो घरे इतना काम है कि रहे के ना, एक तो हम लड़किया बच्चा बाटेन परेशान करत रहत हैं, इनकी स्कूले के काम है, और यही स्कूल में तो लड़किया इतना हरामी है कि पढ़े में लुइचर है कि रहे के ना। पढ़ावा का तो पढ़ी खा, पढ़ावा गा तो पढ़ी घा। अबे तक आए ना, पता न कवन टाइम हो, कौन कैसे कि स्कूल आई हैं। वहाँ जाके टाइम हो जा, तू है यही, का मने पढ़ाए लिखाए उनका सही के। आवा यार। ए, रुका, रुका, रुका। मैडम जी आए हैं यार। चलो फिर, आराम आराम चले। हाँ। मैडम जी बिगड़े ना। बिगड़िए था भाई, गोली खेलबे त का न होए। अबहिन बाबुओ आवत होए। मैं आए कमीना मैडम जी। कमीना ना, कुकुर है तुझे। अकल तुझे कहाँ रात गए, कौन टाइम है? नहीं, ससुरारी चला गए हैं। ये कौन टाइम है तो कैसे का आवे के स्कूल? अबे 8:30 बजत है। चला बैठा। मैडम जी, आज का पढ़ाबू? कल तो कैसे जवन दिन रहे, ओका कह के आया हत गया? कबे कल का दे रही हैं? हमका कौन, कबे तय कल आए रहे, का दे रही हैं? हमको कुछ ना दे रहे हैं, तोका से कबे मत बतावा। पहले कल तू आ रहा, तोका देंगे हमका? हमको कुछ ना दे रही हैं। का कहा दिया मैडम जी? अब पता ना, पूछा। का दे रहे हो मैडम जी? तोहार से है ना, नियत सही ना आया है, उसमें कबो पास हो ना पावा जात ज्यादा। अबे तोहार से पढ़े लिखे के उम्र समय है, कम से कम पढ़ लिख ले जात जात जा। माई बाप पैसा खर्च करता हाँ। ए, तुझे महीना में का जब 20 दिन गायब रहा था, और 10 दिन स्कूल आवा जात जा था। आ जात जा अपने घरे का गार्जियन बोला के लिए आवा जात जा। ठीक है मैडम जी, जानता ही, हमरे अम्मा के यहाँ महुआ भी ना, बाबू नहीं है ना, जाता हूँ नहीं बाबू के लिए खाओ। साले अपने बाबू के महुआ भी ने भेज दे करा। ठीक है, जौने दिन मूड खराब हो, हम भेज दे महुआ। हाँ, चला लिया का आवा जाए। हाँ, चला। साले तोरन चक्कर में हम बिगड़ा जाबे घरे। तो का करी यार, मैडम जी कहा कहीं जा, गार्जियन के लिए खावा। हाँ, चला अपने बाबू के लिए खावा जाए और का। चला यार, अब तो तू सब फंसाइन दे, के का, कैसे करा जाए? ए, लुआडे से, नहीं फंसाइन, सब काम करे हैं। एक काम आ गया यार, आइडिया। हाँ। बताई का? बाबू के न लिया चला। हाँ। कौनो लौड़े के सेट करा ना, वही बाप बना के लिया के चला आवा जाए। हमरे गाँव में एक मिला है ना, ओका आधी पिया के बाद ना पूरा बाप बन जात है। चला वही के लिया चला जाए। चला। जिया हो हमार देसी मिरिंडा, तोका पिए जे ओका दिमाग होइ जाए ठंडा। अरे लइका पीहैं सयान हो जइहैं, अब बुढ़वा पीहैं जवान हो जइहैं। ई दारू जब पीहैं मेहरारू, धर्मेंद्र पर कुर्बान हो जइहैं। ई गांव के दारू मस्त मस्त, ई गांव के दारू मस्त। ई गांव के दारू मस्त मस्त, ई गांव के दारू मस्त। हमें तो लूट लिया मिलके हुस्न वालों ने, गोरे गोरे गालों। काका। कौन है बे? पिए है का तुमने? अरे हम तो का पिए, तू खुदे पिए है। अरे तो हम तोका का का देखात ही, काल तो हमार जौन आए देखवारी भाई, कितना मनई यार हमका देख के गएन है। अबे तब बियाह ना भवा? अबे तो यार हम कुंवारे यही यार, ये शराब पी पी के अपन जिंदगी बर्बाद कर दिन। अरे ओका सब छोड़ा काका। हाँ। हमार तहीं से की काम रहन। बता भैया, काम जौन है करब, लेकिन भैया संझा के इहे दू ठी लागे तेल। हाँ, मिल जाए तो कहे ना हो। हाँ। जाने? हाँ, बताओ। सबके बाबू बन जाते हैं। बस? हाँ, स्कूल में काम रहन। स्कूल में चले एक बार? हाँ, हाँ। मैडम जी बुलाए हैं। मैडम जी बुलाए हैं? हाँ। तो हमरो जुगाड़ हो गए फिर। चला। एक तो हम कुंवारा ही। हाँ, हाँ, चला। चला फिर हम चलते हैं। लेकिन हमका जान ला। का? शीशी ना मिली बचवा। अरे तोका फिक्स है दू ठी। ठीक बा, चला। ना हो? हाँ, चला। चला। ठीक। कुछ कम ना हो एक कोठी? अरे का कम हो यार, हम पूरा ना होत बा। पहले इनका इसे पकड़ के लाई चला। पकड़। सही। मैडम जी बाटिन ना स्कूल हाँ, मैडम जी बाटिन। चला काका। अरे काका, हाँ। ज्यादा ओवर एक्टिंग ना करा, पिए यहाँ। अरे तू सबे हमका स्कूले में लिया चलता, घुमा जाता, वैष्णो देवी के दर्शन करवावे। अरे वाह, ऊपरा बा स्कूलवा। वाह, मैडम जी बैठी हैं। सही चला, सही चला, सही। हाँ हो, मैडम जी तो एकदम जमाए हैं। चला आवा। तनिक सही चला। काका एकदम टाइट रहा। अरे सारे सूरज पीक टाइट तो वही कहाँ ढील है हम। नहीं मैडम जी हैं? हाँ, नमस्ते। मैडम जी हमारे बाबू। हाँ बताओ, का समाचार, बताइए इनका। मैडम जी बुलाए रहे नहीं। हाँ। या मैडम जी आएगी हमारे बाबू। एकदम गदहा ही है का? अपने बाबू को अपने लगे बैठाए है। का तोरे लगे बैठा है मैडम जी? चाहे बैठ जाई का लगा? ना भाई, मैडम जी मारबो करी। यो बात है। एक सेकंड, एक सेकंड, साफ सुथरा बात बताओ, का करे हमका तो नहीं लिया है, का है? मैडम जी बुलाए रहे नहीं। अच्छा। हाँ। मैडम जी पूछा। तो अच्छा ही बताओ मैडम जी, हमारे ई लड़किया पढ़े में कैसे बा? जैसे तू गदहा देखाता है ना, वैसे तोहार लड़कनो गदहा। ए मैडम जी, खबरदार है, हमारे लड़का के गदहा अगर कहबू, तेका जान लू। हमार लड़का बहुत सोना है, एका ना बेला माई नदी में पाए रहे, नाला में। ऐसे लू पलाई, लू पलाई, बत्ती के ना जल रहा, तब एका पाए। हम सोचे कोनो मछरिया निकाले, तो ई निकले गिर तक। वही दिन से कल पाले बचपन से। लड़कन का हमरे गदहा बतावत गया है। तो बाप जानत कैसे लड़कन पाला जात। हाँ यार, काका डायलॉग एकदम सही मारता है। देखा, हम ना डायलॉग मारती, हमार देसी पौआ मारता है। अगर संझक तीनों जने हमका दुई शीशी जुगाड़ ना करे ना, तो दोनों जने गांड छनगाई। अरे तो आज दो शीशी फिक्स है काका। हाँ, तो बस ऐसे डायलॉग मारे रहा बस तू। अबे और डायलॉग मारा। हाँ। अबे तोहरो नाम लेबे, चला, ठीक एनहु को नाम लेबे। ठीक है, ठीक है। तो अच्छा ही बताओ मैडम जी, हमारे ई लड़किया पढ़े में कैसे बा? जैसे तू गदहा देखाता है ना, वैसे तोहार लड़कनो गदहा हतीन। हे मैडम निपोरिया, देखा तो कब से तोहार गोंडई हम, हमारे लड़कन का गरियाए परी चली जाती है। लड़कन हमारे एकदम सोना है, जानती है कि नहीं? इन्ने बचपने से परवरिश करे ही, एका महुआ के तरे हम पाए रहे हैं। वही महुआ के तरे गोली से ढनगत रहता, एका लिए परवरिश करे ही। बाप है, बाप का दर्द हम जानित है। और रही बात पढ़ाई लिखाई के, पढ़ाई लिखाई में लड़किया हमारे एकदम नंबर 1 आगे हैं। अब भाई मांगित कहित बेटवा गिलास पानी हमका ला पिया दे, तो इंग्लिश में बात करत हिन। कहिए बाबू झी झा झू झी, झी झा झू झा। बताओ, इतना बढ़िया इंग्लिश में पढ़े में तेज आ, तू कहत के लीचा रहा। आज स्कूल में जाके देखी सारे पढ़ता कुछ और करत हिन, वहाँ जाके घरे से बता दी स्कूल जाते हैं, देखी था आज जाके। अगर तोका सब पढ़े लिखे को सही पढ़े लिखे जा, जा नहीं निकल जा, जा स्कूल से। ए बे, एवा बाबू आवत हा। ये बताओ मैडम जी, तू लड़के के पढ़ा तो सगियाने का? हम लड़कन का पढ़ाई था। तो इनका क्या बैठाया है? अरे, ए, पागल आ का? हमहू लड़के ही, अबे तो काल हमार देखवारी आए रही, लौट गई। ए बे, चुप रहो, बाबू है न हमरे। ये तोहर बाबू है? हाँ। तो सारे हम के यही? कहो, तू तो आधी शीशी पाया है। अरे, आधी शीशी पे हमरे लात मार देस का आता है बपवा यार। हमहू के लागत है। मतलब, हाँ, जुगाड़ ना होए? हाँ, ता जुगाड़ ना हो पाया। नहीं, जुगाड़ करा बेटवा हमार, नहीं तो इनका